हे अम्मा, चलो रोटी खाइ लेव। काव कहिउ तू, चली रोटी बनाइ ली? हाँ, तोहरे लोग बैठ के गप सड़ाका लड़ाओ, मोबाइल चलाओ, अब्बे बनाइ के धइ दिया, तब आके खात जायु। अरे अम्मा, तू छोटके के बतिया सुन नाई पायु, उ आए बा खाना खाए के बुलावे खातिर। चलो खाना खाइ लेव, खाना। अच्छा, खाना खाए के कहत बा, कह दो, अच्छा चलो आवत है, चलो। का करबू बहिनी, अब अम्मा कम सुनि पावत ही, दुई दाई कहा करो तू, जौन कुछ कहे क होए, अब इशारा में बात करा करो। ये बड़की जिज्जी, अब्बे पैसा के बात हुआ तो कुल उन्हें बराबर सुनात, तब नाई कम सुनाई। अरे बहिनी, ऐसे ना कहती, यह उमरिया पर हमरहू लोग पहुँचब, ई नाई है कि हमरे लोग नाई पहुँचब। बात तो सही है। अरे तोहरे लोग फुसुर फुसुर खाली बतुआबे करबू कि खानवो लाइ देबू? और छोटकी बड़की दोनों मिली सुन ले, यन्हा जौन पीछे में हमरे माई बैठी ही, यन्हा खाना ना दिहू। ये खाली दिन रात मोबाइल में घुसी रहत ही और वह मोबाइल खाए। Oh, no, no, no. हे अम्मा, हम तोहरे परसवा में के 500 रुपया निकाल लिहन। का कहियो, हमरे परसे में से तू 500 रुपया ले लिहो? चुपचाप धै आओ, वह 500 रहा। अबहीं आठ रोज वहाँ साग सब्जी तेल कुल लइके आवे क है। देखियो बड़की जिज्जी, तू तो कहत रही बूढ़ा के नाई सुनात। बहिनी, तू जानो अब बूढ़ा जाने, हम्मे यह बीच में ना घसीटो। धई दिहे पैसवा हमरे परसवा में, भुलाए ना।